गिन गिन दिनवा कटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे। गिन गिन दिनवा कटत नइखे, भले सेधुआ के नौकरी छुटत नइखे, भले सेधुआ के नौकरी छुटत नइखे। गिन गिन दिनवा कटत नइखे, मन बापा के नौकरी छुटत नइखे, मन दादा के नौकरी छुटत नइखे। गिन गिन दिनवा कटत नइखे, भले सेधुआ के नौकरी छुटत नइखे। अरे अम्मा, तू रोज ऐसे ही ना बनावत ही, हमरे तनिका नाई नीक लागत है। उहे खाना तू बनाए के रख दियत ही। या हमार बच्चा, हम का करी? जवन घरा महकी हुक्मवा आई, उहे खनवा बनाइब ना। अब वैसे ज्यादा कहाँ बनाए ढारब? कहिन ही तोहार आजी कि सहिना बनाए ढारो, अपन सभे पेट भर खाए ली हैं, तो उहे तो बनावे लागेन है। का करी? मरी नाई जात है बुढ़िया, कम से कम मरी जाए, तो सहिना से तो छुट्टी मिल जाए। और रोज सहिना बनवावत है, तो रोज सहिना बनवावत है, कम से कम मरी जाए, तो नीक नीक बनावे तो खाए तो मिले कि अम्मा हमार नीक नीक बनाई है, आ हम खाबे। या अम्मा, हम नाई खाबे सहिना सहिनी। ठीक है, हम जाइत हैं, जाइत हैं ओकरे चुरकैया घरे खाना खाए आई। हम ई सहिना नाई खाबे। कल्लू, एक बात तू जान लियो, अगर कौनो लफड़ा भवा तुमसे और चुरकहिया से, तो हम ई तोहार यक्कहु करम बाकी नाई लगाई। यतना तू कान खोल के सुन लिहो। अरे अम्मा, अब कैसन लफड़ा? हैं? चुरकहिया से तो हम फंसी गया हैं। चुरकहिया हमें बहुत मुहाती, बहुत मानत ही। वो कहत ही कि चाहे जवन हुई कलो, हम तुमसे बियाह कइके रहब। तो हमसे बियाह करी मम्मी। या दहिजरी पुतवा, हम तो सोचेन रहा कि 4 लाख 6 लाख दहेज मिली, वो का दहेज के बदले में ठंगा देखावती है पहिलवै। ओहो अम्मा, तू हो हियो, केतना लालच नाई पसारे चाही, केतना लालच पसार दिया। मने देखो, ऐसे झोपड़ी छाई के रहत है, तो इतना दहेज कहाँ से तुम्हें देई? धन्य बाटी दखिनाही बहिनी, धन्य बाटी। का भइल जीजी, कौनो गलती किहे बाटी का हो? अरे नाही दखिनाही बहिनी, कौनो गलती नाई किहे बाटी। जवन उ कलसवा पुराए नाई रहियो। चलो देखो, यतना सुन्नर के, यतना सुन्नर के नाग देवता आइल बाटे कि वकर कौनो जवाबे नइखे बा। अरे जीजी, ये तू काव कहत बाटी? हैं? काव कहत बाटी दादा? हम जानत बाटी, जानत बाटी कि तू खाली मजाक लेत हो। मजाक ना लियो, एकदम सीरियस बात हम कहित हन। चलो, चलो, एका बनाई खाब छोड़ के चलो। देखो दूध कहाँ है, केकरे घरे मिली, खेलावन बाबा खिया मिली कि टिकाहे बाबा खिया मिली, केहू खिया से लइके आओ। देखो नाग देवता परघट भया है कि नाई परघट भया है। मने हम गयन रहा अंगनवा में, देखेन वैसे फंडा काढ़े और बैठा है बीच बेदिया पा। हाँ हो दखिनाही जीजी, बड़की जीजी सही कहत बाटी, एकदम सही कहत बाटी बड़की जीजी। चल के देखो। तोहरे पचन के बतिया पे तो हमरे विश्वासे नहीं हुअत बा कि विश्वास होइ जाए, लेकिन का करी, चलो, चलो ये कलुआ उतर, उतर वहाँ से, चल देखा जाए, ये पचन सही कहत ही कि झूठे कहत ही। अरे अम्मा, ई का मोटकी के बात तू विश्वास करत हियो? मोटकी आधा झूठ बोलत ही तो आधा सही बोलत ही। एकरा बात हम अठन्नियो भर के नहीं विश्वास करी तहने। काव कहे रे, काव कहे रे कलुआ करेठवा, काव कहे? ये दहिजरी पुतवा, तोका भगवती माई लूट के लइके जाए। देखत है, देखत है, नाग पंचमी नचनान है, सभे जाथे दूध चाउर चढ़ावे, लेकिन ते अतनी भर अंगना में झाँके नहीं गया हस कि अंगना में देखी आई। अरे जीजी चलो, चलो कलुआ के बाती विश्वास ना करो, चलो तनी देखा जाए दादा, आज भोले बाबा प्रकट होइ गई हमरे अंगनवा में, तो हमें तो यह देख के बड़ा खुशी मिलत है दादा, कैसे आज भोले बाबा हमरे अंगनवा में प्रकट होइ गई। अरे जीजी, या जीजी, लोटवा नहीं लाई हुए हो? हाँ? कम से कम ले आती तनी पनिया दे देती दादा, ना जाओ एकदम किनरवा बाप, एकदम से रोहान खड़ा हैं। दखिनाही जीजी, या दखिनाही जीजी, दखिनाही जीजी हो, वही लोटा में पानी रखा है, तनी पनिया लिहा आयो तो। लाई थन बड़की जीजी, लाई थन। लियो जीजी, लियो पनिया। लियो पनिया पिए खातिर, जाई थन, दूधवा लइके आई थन हम। जा रे जा, जा जल्दी जा, देर ना कर जा, भूखान हुई है मने, तै केतना लुसुर लुसुर करे ही से, हैं? हे नाग देवता, पानी लइके आया हन, लियो पनिया पियो, ओकरे बाद में दूधवा लइके आवत ही तब दूधवा पियो। अरे या कलुआ करैठवा दहिजरी क पुतवा, तोरे तनिको नाई रीदम डर लागत है रे, नाई भागे अबहीं वहाँ से। अरे बड़की भौजी, एकदम करीबा में ना जाओ हो, डर लागत है कहूँ काट ना लियाई। अरे नाही सुखे भैया, एतना ना तू डेराओ। हे नाग देवता, कौनो गलती भई होई, तब का माफी दिहव, माफी दिहव नाग देवता। जानत रहन कि दुधवा चौरा नाई चढ़ाए पायन है, यही के नाते तू दर्शन दिहव है हमरे पचन के। तो जवन गलतियाँ भई होई माफ किहव। अरे का जीजी, तू एकदम सटी चली जात हिउ, तोहरे तनको नाई डर लागत है बाप। हाँ नाग देवता, जवन गलती भई होई तवन माफ किहव। जितना हमरे सरा सपरा है उतना हम लइके हाजिर भयन है तोहरे समनवा, तो माफ किहव नाग देवता, माफ किहव। आओ अपन पानी पी लियो, दूध पी लियो, नारियल पानी रखा है वह पी लियो, पी के अपने थाने पवाने जाओ बाबा। का करबो यहीं रुक के? देखो ले हाल, ऊपर वाले के महिमा, साक्षात अबहीं पंचमियो नहीं नेरान है। आओ भोले बाबा दर्शन दे दिहिन, दे दिहिन दर्शन आज।